तो दुनिया के काम साला पेन्हान कहे हैं, 13 कातिक 3 आषाढ़। बतावा, आलू बोए देहे बाटी, अखुआत बे, ओका भर के मेड़ी चढ़ावे के बे, मटर बोए है, उहउ अखुआत बे। दुनिया के लील गाय घर रोज फरोज सारे गाय बछवा खाए नहीं आवत हैं। अब जितना काम करे के पड़त बे राम, तबीयत खराब होइ गई बाटे। हमरा खराब, हमरे मेहररुओ खराब है लगत बे। समझे, कुछ समझ में नाई आवत बे, कैसे का होए। अरे राम हो, दवाई लेके आवत है। को है? का? कैसन है पिरौधल मेहरारू के नहीं कहरत है आओ? तो तोहे कहाँ बहुत सही बाटू, हाँ? सही बाटू। तोहूँ के दवाई लेहे, अपनो के दवाई लेहे, तोहे आराम होई के मैं आराम ही ना आइबे। का करी, डॉक्टर हमें कहले रहा है कि कम खाया तो ठिकाए जाबू, तो हम ढेर खाए लगली तब ठिकाए गए। बड़ा बढ़िया करता हूँ, जौने मोटाई के एकदम हाथी हो गया तू। कहाँ मोटा नहीं, अपन ना देखा, दिमाग मत खराब करा। ये पहले ही बतावा। हाँ। बर्तनवा मजला? का? बर्तनवा माजे? अरे हम बर्तनवा माजब, तू मजबू? काहे, तू बर्तन ना माज सकता? बतावा, हम बर्तन माजब, हम मनसेधू के बर्तन माजब, तू का करबू? तुहे का लगत है? तुहे बारहो पुरुष हम तोहर पूजवे करब का? उठा तू कपार पे रखल का? अच्छा, तो एक दिने पूजा कर लिहू, तो ओकरे बाद तू जवन चाहबू वही करबू। चली बर्तन माजी और जवन कहबू करिया। ओ दिने तो पूजा केहू, देवता समान आरती उतारू, गोड़ धरू, और आज बर्तन माजी चली। उ एक दिना बिना उ, मतलब परंपरा हो गए ने, ई तो देश दुनिया के परंपरा, एक दिना पति के पूज ला, ओकरे बाद, तो का भयल? अनी स्वार्थी मेहरारू हो, एक दिने पूज लिहू, परंपरा निभाऊ है, ओकरे बाद हम जवन कहा तवन चली करी, ई हमार काम आज तोहार। हे तो का अखिया कोच के निकाल लेब जाने, और झूठ साच वादा मत किया कर, समझ में आयल कि नहीं? अगली दैया ऐसे वादा कहने ना लेके ने, दैया काली पायल मंगले रहली है, काय पायलवा ना लेके अइला हो हमरे बिना तू? बतावा, अब झाड़ू पोछा लगवाबू हमसे, जैसे बर्तन मजवाबू, तो हम यहीं फंसा रहब, तो कहाँ से कमाब, कहाँ से लियाउब? हाँ? हमें हर साल हमें गिफ्ट चाहिए, समझ में आयल कि ना? ए साल तू ना लियाल है यार। एक बात करे, हमें पूजे जिन भैया, बल्कि रहत परंपरा खत्म कर दे। पूजी तब हम। अब हम, अने मतलब परंपरा खत्म कर दे, बल्कि पूजे जिन, कुल हमसे करवावा जिन, समझू? पैसा कौड़ी होए तो जवन कहबू तवन लियाउब, ये समझ खुदे परेशानी बाटे। परेशानी हम का जान, तोर बारो बहनियौरे जाए के रही तब तोरे परेशानी ना रही, और ननियौरे जाए के रही परेशानी ना रही, एने बहने के साथे, और हमरे बिना तोरे परेशानी नौटंकी मत कियल कर। हक। का करें तब? हाँ, का करें तब? हाँ? हाँ। चली बर्तन माजी। काहे ना मजबा? अकर के हमसे मत बोले जाने। हाँ, हाँ भाई, ये मोटान याहू ने, अब ते दू चार हाथ मारी सकत हमें। कैसे मोटाई में तू चढ़ल जात है? तोहार दिमाग सही है भाई? खियाए तब मोटान बाटे, और के खियावत है? हमार माई बाबू माटी मुँह पोत के भेजले रहने ने, जवन ऐसे रहली, ऐसे होई गइली है कि ये? तोहार माई बाबू तोहे खियावत है। नहीं यार, तू साल भर से खियावे लगला तो बड़ा खियावे वाला। 20 साल, 25 साल तक माई बाबू हमार इतना बड़ा कहीं ना पाल पोस के तब नहीं। बहुत आया, खिया दिया था, ताना मारता। दिमाग मत खराब करे, जाओ बा नलका बर्तन रख ले, जा रही नहीं। जाए माजी। तारे मत में हो। अब तू का करबू? बैठा वैसे। बैठबू? हाँ, का दाँत चियर थे? चला ठीक बाटे, माज देत ही भाई। चला ना। हैं? जा माजा, कैसन चला? अब माज के सुना। हाँ। मजले के बाद देखा वही हमार का बोल जाला साया ओया रखल है और धोती ओती ओका धो दिया, ठीक है ने? अच्छा। हाँ। अब तोहार आर्डर चले, अब जब तू कहबू तवन करेम। साया साड़ी पछाड़ तो गउँवा देसवा वाला देखिन का कहीं? का गउँवा देसवा, अपने घरे काम गउँवा देसवा वाला खाए के दिहन का? हाउ कुल देखा तो बाउंड्री कायला ये मड़ैया होगा तो वो बगलिया के देखता है तू का करत है घरे में? सही बात, सही बात। गोड़वा दबाए दे तोहार ना। हाँ, संझा के, तनी बार ना, संझा के, काहे कि हमरे बने बुखार जर जड़ाए आवत है। बतावा, बुखार चढ़ा बा, बुखार चढ़ा बा, वहाँ तक ठीक बा, हम बुखरवा उतारी देब। का? मतलब दवाई लियाए देब, उतर जाए बुखरवा। हाँ, ई जब तक बीमार बाटू, तब तक कह देते, ओकरे बाद हमें आर्डर जिन देहू। आर्डर का, जाके बर्तन और हमार जाके धोती कपड़ा जाके ओके अच्छे से रगड़ रगड़ पटक पटक के धोया मत, ठीक है ना? अच्छा, हाँ, अगर फाट जाए। फाट जाए तो फिर समझले रहा तू। हे भगवान, अच्छा तोहार माई बाप हमें खरीदे हन का? ए, अकड़ के काहे बोलत है? जा, जा उठा। ठीक बा, जात ही। उठा, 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 जल्दी, जल्दी जा, बहुत जल्दी दिमाग खराब ई ज्यादा रोबैती देख। का रोबैती? अखिया जिन जाने, नहीं तो अखिया चोक के निकाल लेबे। बड़ा आया है, इनके चली हम कपारे पे चढ़ौले रही। का हो छोटका? का दीदी, कहाँ चलू? अरे चल लिया, बड़ा खान नहा के बैठल हो का? का करी, देखा तू बदरी है, दिमाग इसे खराब। एक तो ये इतना ई सीजन चलत है ना, जड़ जड़ाए बुखार, तबीयत ना ठीक रहा है। खाना उहे का बोल जाला, बना ले, उहे खा, उहे आराम करत ही का। बड़ा जल्दी खलिया गइलू नहा धो के। तब का करे के, नहा धो के आराम से छाट से बैठल, कवन काम है गया बर्तन तो मजागल का आराम करत हऊ? अदा रानी, हम कहाँ बर्तन माजीला? हाँ। देखा तू हमार हाथ इतना कोमल हऊ, देखा हुआ दे तोहार देवरवा। आई बहिनी, का हो, ई का करत बा? हमरे देवरे से इतना इतना बर्तन मजवावत बा, खाची का खाची, तोरे लाज शरम अरे बहिनी, का भयल, ऐसन बोलत ही जैसे बहुत। अरे वो आदमी हवन त का भयल, बीमारी काम रहत हऊ? अरे बहिनी, आदमी कमाए बदे हन, आदमी चूल्ही बर्तन कर बदे ना हन कि तार चूल्ही करा, बर्तन करा, झाड़ू मारा, बहुत ज्यादा माया लगत न, तो तोही आइ के हमरे घरा कमवा उमवा कइ देवल करा ने। अरे हम का कमवा कर देबे, हमरो आदमी है हुआ, हमार आदमी तो एकदम नल्ला मतिन घुमाला पी खा के, 1 रुपया कमाला नहीं, लेकिन आई ताव से। हाँ, ताव से, ओए तोरे घमंड है उन्हें ताव से, तो का भयल काम कइ दिया ना? आदमी के हाथे में देखा, ई नाई निक लगला चूल्ही बर्तन। तू रखत है, अखिया निकाल लेबे आई के जाने। गजब मेहरारू बाहू बनी, पहली बार हम देखे ऐसा मेहरारू। हमनो तो केहू का मेहरारू है कि तोही मेहरारू एक हऊ नए सिर का। हमही एक नए सिर का है, अब के जमाने के हमही एक मेहरारू है, बस एक ही पीस रहली हमही बस। हाँ, एक पीस रहबा कैलू, वही से बर्तन आदमी के मौगा बनौले बाऊ, जैसे जनबा कि वो बेचारा के एकदम डरवा के रखले बाऊ। देखा कैसे माजत बा। कैसे माजत, वादा कैले रहने तोके के पायल लेके, काहे कंचो तो पायल ना लेके, ऐसे बर्तन माजवाई, अब तू धोतिया कचरवाई। पायल ना लेके आई है तो का उनसे साड़ी कचरवाईबू? कुल करवाई। तोरे काहे इतना पिरात बहिनी? देवर हैं हमारे। देवर हवन हमार, देवर हवन एक और कुल बिना ना देवर हवन, एकर बिना देवर हवन। नहीं, ऐसन चमकत बाऊ कि तोहे एक नए सिर का मेहरारू बाऊ, हम ना मेहरारू बाईला, उ गाँव पूरे तोर भौजाई ऐसे तोर भैया से त करनी। हमार भैया जौन कहाला ने, तवन करा लो वादा, अच्छा, पूरा करा जब तू अपने पल्लुआ में बल्ले बाऊ कमाई है, तब ना तोके दई है। हम तो कैले जाए कमाए, ठीक है ना, कमा पे का करके काल घर दुआर इनके रखावे के, जाके कमाए, हम अपन घर गृहस्थी देखब ने। घर गृहस्थी देखिए, तू घर गृहस्थी देख लेबू के लगबू गुलछर्रा उड़ावे। ज्यादा जिन बोले जल्लू ना, गुलछर्रा कैसन हो? उड़ौले रहलू का अपने समय पे गुलछर्रा? ना उड़ौले, लेकिन अबही तार उमर समावा भेज के आखिर रहल है। एक मल्ले त ना भेजे था, एक पूरा काम करे, आराम से रहा। जब काम लगी ईटा करे, जाए काम करिहन, वही दिन हम बनाई खियाई। हाँ, वही दिन बनाई। और तोके तो देख के हमरे गुस्सा भरला। बगलवा मार दिया, बगलवा रगड़ रगड़ माजे, रगड़ रगड़। हाँ, कदा जिभिया से चाट चाट मजियन, जो जुठवा लगलो, पहले जिभिया से चाट काहे तब तोही माजे बड़ी मइगर हो, तोही पहले चाट के साफ कर दे, तब उ माजे जाए के। तोहरे मुँहे लगा बेकार बा बहिनी, के लगा, कहाँ के तू है, बे कहाँ ला आवेलू है, बहुत पंचायत चौधराना वाली भयल रहेलू, बड़ी आई नहीं है। हाँ जा, तू जा, अपन देखा, अपने घरे देखती ना है, दूसरे के झाँके बिना कह दे, चल दिहन इनके उनके घर टाटी फाड़ के देखे बिना। तू का तू लखत है, तू अपन काम करा, हम आराम करा, हमरे तो बुखार हुआ है। जा तू अपने घरे जा, जा। बतावा, एक दिने पूज लिहिन, ओकरे बाद बर्तन मजवावत ही, लुगा साफ करही, साया, बतावा, रहाई दे पूजे के, बल्कि छठ उथा जौन बाटे है, उथा करवा चौथ नवई आवे तबई ठीक भे भगवान। बतावा तनी बड़ी सांसत, एक तो बैठ ही नहीं पाता है, गाड़ी से गिर गए, करिहन चोट लग गई बे, हाँ? इतना बड़ा शासन इनकर की रहे दे पूजे की, इनकर बाप ससुर जना हमें खरीदे बाटे है। बतावा, ई हाल बाटे है, बर्तन माजे त भाई गाँव देश वाले के रास्ता घर आ भाई के देख ले, का कहे कि सरवा मेहर बसई आए का। तनी निर्गज भगवान, पता ना कैसे बगत पहलवा सही रही, पहले सही रही, पता ना कनो चढ़ाए बढ़ाए तना देहेन, हैं? आन कहे कहे तना चलत ही रे, अपना रानी भाई हैं, बैठी रही, हम चली बर्तन माजी, बतावा, ई शासन देखे। नाई, तू राजा बनबा, राजा बनबा हो, सुनात ना, हम बहिर बकचोद हई। ना, ये बर्तनवा माजत है, कहत है, बहुत, बहुत में कराई के बाटे, जूठो वठवा जानू। लोहे कराई रगरे रगर माजिया गोर के, बता देत ही हम। बतावा, 50 कराहा धई दे, हैं? कराहा माजी हम। एक कई कराही बनवे चाहे, खाली इन्हें तो माजे के बा ना, हे करिए भाई, कैसे छूटे बतावा? इतनी बड़ी सांसत चमार, इनका शासन चलत बा है। गुर्राया जिन, बर्धवन की नहीं जाने। ई ना, कहत है, कराई के वही माजत ही है, और दूसर का हो देवर? अरे बाजी। ई का करत है यार? हे कराहिए देखत रहे, कहे देखत दुई कराही बाटे, फुटित ना, चुअत ना। आ ई के माजत? तोही तो माजत है ना, अब ई हर दिन देखा के रह गल देवर तो, हाँ? अरे का करी बाजी, समझ में ना आवत जानू। अरे का समझबा देवर, तू माजत हमें बहुत तकलीफ, तो हमारे एकदम करेजवा एकदम झन्ना झन्ना हो जात ह। बतावा, कैसन मेहरारू है कि तोसे बर्तन मजवावत ह? तकलीफ ही हमें बाटे, पहले बतावा कि तू बाटू भैया बाटे न है, हाँ? भैया भले मान ला कि पियत खात हन, हाँ, हाँ। लेकिन तू देखत देवता के न्याय मानत हू, एक दिने ना रोज मानत हू। अरे हम उनका संझा सवेरे एक रोज गोड़ धोइला, धो के पसा के एकदम समझ ला कपारे पे चढ़ाइला। बतावा, तू कपारे पे चढ़ावत हू, हमरे कपारे पे खुदे चढ़ के बर्तन मजवावत, बतावा। बताई अम्मा, कमी तोहार है देवर, तू बुरा माना चाहे अच्छा माना। का? अगर तू मेहरारू के कपारे पे चढ़ैले है यार, तो आज बर्तन मजवाओ तो कल साड़ी कचरवाई। परसों चूल पोतवाई। अपना ओलरी बे। खेते में कही चला हमार लैट्रिन चलते, हमार पानी लैट्रिन में भर दे। ओलरी बाटे, देखा वहाँ ताव देता है, का भुनभुनाता है। हाँ, हम गए ललिया, हम कहते जा जे अपन घर देखा, ऐसे ऐंठ के बोलत है। इतना ही ना है भौजी, अब जब लुगवा सायवा पछारब देखबू तब का कहबू? अरे भैया, तू ई कुल ना नाई तोरे ऊपर शोभा देत बा, तार शरीर हैसन के बा, तू जाता कतो कमाइता धमाइता, का मेहरारू के पल्लू में बान्हल बाया? आय? तब का मेहरारू के तू पल्लू में बान्हल बाया, तो गुलाम बनौले बा? ई बतावा पहिले, आदमीन के हाथे में स्कून, करहिया, बर्तन शोभा देत ह? बतावा, अपने बैठ के रानी बानी हुकुम चलावत है, इनकर बाप ससुर हमें खरीदे बे। हाँ, तो तू कपारे पे चढ़ौले है ना, मन ओकर बढ़ा देला तू ना, जब बियाह के आइल रहल ना, तब बस तू मन बढ़ौले है ओकर। अब भाई लुगवा सायवा पछारब, जब टंगिया सझवक मीजब, तब देखबू, तब कहबू। टंगियो मिजबा? और का करब? ये ऐसा करो ना, बुकवा पीस ले सरसों, हम न हो तो हम दे देई। अब भाई रतिये में टंगिये मिजब, तब देखबू भौजी। टंगियो मिजबा देवर? का करी? का करबा, तोरे मर्दानी पर तोके धिक्कार बा, बल्कि तोके आदमी रहे के ना चाही, मेहरारू रहे के चाही। मेहरारू का, जब रतिये कहीं बेनवा डोलावे ओकर घर में, तब देखबू। हम का तार रतिया के पहरा देवा, जब का देखब दे, तू का ओकर गोड़ मीजत है यार, कि बेना डोलावत है यार, कि का करत है? इहे हमर रह गल देखब दे। नहीं, जब देखा तो भौजी, तो हम कितनी सासत हो, कितना तोहे बताई हम जानो। तो उ कमी तोहार ह, ये हमने अच्छा, कमी ए काहे नहीं से ए ना? भौजी, एक बात कही। बतावा। हमरे समझ ना आता, आखिर करवा चौथ आवत काहे के? आवाला इहे कि आदमी के पूजा करा सवेरा, फिर ओकरे बाद आदमी से चूल्ही बर्तन करावा। चूल्ही बर्तन करावा, ओकरे बाद कहब खाना के, जे नदी गाड़ी हुई बाटे, खा ले, तोका भगवती ले जाए। करवा चौथ आदमी के सात जनम साथे रह बदे आवाला, ठीक है? आदमी का आई बढ़ावे बदे आवाला, चूल्ही बर्तन करे बदे ना, तोहरे मेहरारू का आधार पर हम बतावत हइला, ई सोच ले। सात जनम साथे रहे बिना आवत न, हाँ। लेकिन हमार एक दिने 7 मिनट सरवा रहा, अरे, एकर संग हम भारी भवे। सात जनम तक तोके नौकर त कम से कम नौकरे के त काम करे बदे पूजा करत हा। कैसे छुटकारा मिले भौजी? अब ओकर छुटकारा भैया तू सोचा समझा, ऐसे हमसे ना मतलब बाटे, लेकिन ई कुल नीक नाय लगत बा, ई कुल शोभा ना देत बा, ठीक है? नीक त ना लागत, हम खुदे सोचत ही राम भाई कि तो भौजाई हमार ला और कौनो आ जाही, जैसे मानी सम्मानित मनई आ जाही, कहीं सरवा लतरई है का? कहिया कि बड़ा नीक काम करत बाटन, चूल्ही बर्तन करत बाटन। समझ में ना यार भौजी, हमार कौनो रास्ता बतवते। का हो बाबू? का भैया, बंटी? ई कैसन बर्तन उर्तन माजत है? बर्तन ना माजत है। अवार्ड अथुआ जीत के आनन। हे देखा, हे। अवार्ड जीत के आनन? हाँ, हाँ। हे यही देखत है ना, हम हाँ। चेक करत है, कुल देखा फूट गई बे, तो हमरे दू दू कराही बाटी। अच्छा, बतावा। ई बतावा, करहिया फूटल है कि तार किस्मत फूटल है? सही बात कहा तू भौजी। बर्तन माजत है, का बहाना करत है यार? नहीं। हाँ। कहा तो ना, हम भले 35 साल के हो गली, लेकिन बियाह कर 26 साल के लड़की से जना हाँ, लड़की जवान रहत हो। अच्छा, बंटी भैया, अब भौजी तू सही, सीमा भौजी आए, तू तो हमार मजा ले। मजा ना ले वाली, हाथ से का आइल है ला। हाँ, जिनसे का हाथ कम उम्र के मेहरारू ले तो करी के? हाँ, जवान मेहरारू चाही, सुंदर मेहरारू चाही, अब बूढ़ होके बढ़िया मेहरारू लेबा त इहे करबा ना। एक बात बा भौजी, का? सांवर भले हमार जोतिये मेहरारू ने, हाँ। लेकिन ओकर आँख जैसे आमे के फारी। हाँ, तबे कमवा करत है, रोए रोए आँख मारी। तब बर्तनवा बड़ा नीक लगत है, तू बर्तनवा माजत है आता। नीक लागत है, एक हमार किस्मत जर गई बाटे। बतावा, अगर एका ना करब तो मेहरा किस्मत जर गई लो। हाँ? बियाहवा जब कैला त ना किस्मत जरल रहल, तब तक, तब तो बड़ा नीक रहल, "ए भौजी, हमार बियाहवा ना होत है, ए भौजी, हमार बियाहवा ना होत है।" नहीं, सही हो। लिए अइले 16 साल के लवंडिया। ऐसा ना है बंटी भाई, भौजी ऐसे सुन ना, हाँ। अगर एका ना करब ना तो हमरे हाथे से निकल जाए। अच्छा, मतलब ओके रखा के जुगाड़ ह? जुगाड़ ना भाई, बहुत कुछ करी हैं। हाँ। का करी यार? ए देवर, कमाए के लिए हमें खिएबो करे। हाँ, का भौजी का? गाओ, हमार दिल जीते। मेहर मेहर कैला, मेहर पाई गईला, त अब काहे भइला उदास हे देवरू, अब काहे भइला उदास हे देवरू, अब काहे रोवत तू गाना गावत हऊ, हमार जीव जरावत हऊ, बंटी, हमार मजा लेता, हमार मजा लेता बंटी भैया। फेमस गाना है, नहीं। ई देखला। जैसन करनी वैसे भरनी। ए भैया, हमें माजे न भाई देखे काहे का करत रहे। माज रहा, माजा, माजा, हम लोग देखा थी। हाँ? सड़ियो कचरवाई। चला। वीडियो उडियो बना ली का? बना के नहीं, वायरल मोर भाई, हाँ, मोर भाई, वायरल हो जाए जाता है, बड़ी बुराई हो जाए। अरे लोग लिख दे, नमो लिख दे। नहीं, नहीं, मोर सब भाई। जान जाई कि हाँ, बबऊ कौन काम करेन, हाँ। 16 साल के मोर भाई। दादा, हम तोहरे ना करावत का बाबूजी, तू सब हमरे जरे पे स्माइल, स्माइल दो, अरे स्माइल। अरे, बड़ा निक मोर बाजी, मोर बंटी भाई, ये चला जा, जा, छोटकी भौजी के दिखाई। अरे। कैसे तोहार दमिया दिखाई, कैसे रो रे बर्तन। हे भैया, अब हाथ चला आगे जाना। कि जोनो अरे, तोहें गरियावत रहने हैं। ए, तोहें चक पैसा दे जाना, ओका उड़ा दे मोर भाई, पैसा। पैसा का तो हमने लालची लौकत है का, मेहर बसुआ दे। ये सबके दिखाई। बुराई हो जाए बंटी भैया। ऐसा ना, हम चलत ही, तैसे एन्ने समझा दे जवान मेहरारू का फायदा का होला, ठीक है? अगर कइले होता बबऊ अपने जोड़ी पाड़ी के लड़की से शादी, हाँ, तो न होते बर्बादी। न होते बर्बादी। तू कटे में नमक डालत है। नमक का डालत ही? बर्तनवा मजायल हो तोहर। अरे हाँ, हाँ, राजा, राजा, माजा तई फोन आइ रहा, बतलात रहे। हाँ, बतियाए का बा है खटियावा पे। तोहार भाई सरवा फोन कहे रहा। का? कहा तई तोहरे भैया फोन कहे रहे, कहा जीजे चला आ। काहे झूठे बोलत है यार? का यार, बंटी जाता भाई, तू ओहर तो डंडा ओहर तो ना आए बे, तू मजा लेता है हमार। मजा, जल्दी जल्दी माजा, नहीं तब तक केरस आ जाई भौजी ने, तो तुम्हें डंडा बरसावे लगी। मोर भाई, ये बंटी चला जात जाना। अब जाती हम भौजी से कहा, भाई तुम्हें गरियावत है। अरे मोर भाई, ये काहे का, तू हमार दोस्त है बंटी, हमार हेल्प करवा यार, तू जाई झगड़ा लगाउबे। नाही, अब हम भौजी के दोस्त बनब। अगर मैं हाँ, ना बनब, अब भौजी के दोस्त बनब। हाँ? हाँ, बाय बाय। टाटा। माज भाई, अब चलता ही। आ ये माज ले का माजी है, बतावा, एकदम जर के बात है यार, पता ना कैसे बनवत है, बने के, मेका तो माजे के बा ना, हाँ, बतावा, का चली जरियात है हो, कैसन? हे, ये जर के बना, ये माजत रहे, छूटत ना। हाँ, रतिया ये मने वो अथुआ पकौड़ी छनले रहली है, तब उ जर गल। आ एके खूब करिया गइले, माजा उज्जर होए गोर के, जाने? का निरमा साबुन उज्जर होए? इतना क्रीम पाउडर लगावत है ना, अपने खुदे ना का देखत है, उज्जर में करिए, करिए, करिए रहे। ए, हाँ? के के का कहत है तू? कहत है इतना जराय दे बाटू, कुल करिए, करिए रह जात, कब रगड़त है? हाँ? हाँ, एके ने बढ़िया से रगड़ के अगर सही करबा ने, खूब चिक्कन के अच्छे से मजा आई ने। रगड़त ही। अच्छा, हाँ? ई बतावा। कितना रगड़वाबू? आ, हमार धोतिया कब का जराई? अच्छा, एकदम, एकदम लाज शरम धोए के पी ले गेहूं का। अपने घरे काम में कैसे लाज शरम? बतावा, एका मजवावत है, ओकर बाद धोतिये कचारी, बतावा, जे देखे त का कहे राम? हाँ? का? कौने जन्म का बदला लेता हूँ हमसे ज्योति तू? यही जन्म के, जौने जन्म के तू बियाह के लेके आए रहे हमसे। अरे करिए कब्बर ये होते का जानी क्या करते। ज्यादा भुनुन भुनुन मत कल करे, कैसे पन बनाला मसरिया कि नहीं हो? कहा तई करिए होइए एकदम, और का भन भनात ही? एके निहुर उठ बैठ माजा। निहुर के? हाँ। बतावा निहुर। घोटन की दैया में घोटा जाला। ई कहा तई कब ऐसे जीव छूटे हमारा रे, बतावा। अच्छा ही बतावा, पर 50 कराही फाने का जरूरी है तो यहाँ? अच्छा, पहली बात अकड़ के जिन बोला, ठीक है ना? बहुत धन मनसा है ना, तो हाँ, अच्छे से, हाँ। हाँ, भल कहे, भल कहे माल करहिए, का खाऊ ना रही? ओ हे, हाँ? अगली दिन करवा चौथिया जब भूखा तो का चीज, तब तोरे लिए भगवान का, भगवान खूब लंबी उम्र दा, सात जन्म तक ये हमार आदमी बने। हाँ, बहुत सही। अब हम कहब कि हे करवा चौथ माई ऐसन केहू जाइए, इनकर साथ हमार 7 मिनट छूट जाए। का बोलत है यार? कहत है, कहत है कि हे, कि हे करवा चौथ माई जल्दी आवा तू। हाँ, जल्दी आवा। तोहरे आए हमें कोनो फायदा ही नहीं आइबे। माथ धोइला, संझा खाना वाना बनी के ऐसे ही रहा, हमार बन्ना हाथ गोड़ पिरात है, देह पिरात है, लकड़ी चीर के बनाए ना लिट्टी, और का बोल जाला कि कोहड़ा ओड़ा के सब्जी बनाए ना यार। एका माजे के बाद तोहार लुगा साया पछारे के बे ब्लाउज, हाँ। तब ओकरे बाद हम चली लकड़ी चीर खाना बनाई। तो का भयल आदमी है तो कह देबा का, देखा, ई ना कह जाला सात फेरे के सातों वचन, प्यारी दुल्हनिया निभाना, तोही का लेना, तो सात फेरों के सातों वचन तो दोनों जने मिल के निभाया। सबेरे हम बनाए, संझा के तू बनाया। इस कहा थे न, हाँ। सात फेरों के सातों वचन, करवा चौथ माई अब जिन तू आना। ए, करवा चौथ नहीं है तो तोहार उमर ना मांगब, अच्छे से तब का के कमाए धमाए के देही, सही बढ़िया, बढ़िया बात। झुमका उमका। हमार लंबी उमर मांग के यह कुल रगड़वावा, समझू? ऐसे करवा चौथ के मला एकदम जिंदगी नरक कर डालो, झगड़ा करके। अब बीत गए है तो इहो ससुर रोज कच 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 छिनारी, हई बतिया, हऊ बतिया। का रोज झगड़ा करला हो दादा रे, से हमसे कैसन ई कराला ना तू? कहत है, एक दिन पूज लिहू तू, लंबी उमर कामना हमार केहू ना, हाँ। करवा चौथ माई से, तो लंबी उमर कामना के हमें कौन फायदा होता है बताओ? ई कुल हम करी बार बर्तन माजी, लुगा के साया पछारी। कैसन तू दादा रेसी करा, देवरान जेठान भैले हमार? नाही, देवरान जेठान ना, यही हाँ? देवरान जेठान होती त अलगे होई होती। का? कहत है देवरान जेठान होती तब ते ठीक ही रहा। आ, का देवरान जे अकेले अपने माई बाप के कोखी में रहला है, अकेले हमहू रहली तोरे नसीब में ने। हाँ, बहुत सही, मार किस्मत खुल गई की। हम जानत रहली है ने, तोरे साथे बियाह कैले तू बहुत खुशी होबा। तू आई गए हमरे जिंदगी बहार आई, हम तो सोचत है, हे भगवान, सात जन्म तक हमसे मिलत रहे। गजब! अरे, हाँ? तू ऐसा मिलत रहा, बर्तन माजत रहा, हमार जिंदगी बनल रहा है। बहुत सही। अब एकरे बाद का करबू? एकरे बाद ये उठा, हाँ। तो तनी आ जाओ खटियवा पे, कौनो काम हो। अच्छा, अच्छा। ने? तो उठी? एका माँज के, एका धोए के लेके आया। पहले तू उठबू कि हम उठी? पहले हम उठब। उठे तू। मेहरारू पहले उठ जाए के चाही, मेहरारू लक्ष्मी है ने। पहले उठे, लक्ष्मी यहू तो, हम गणेश से कम ना है। जात ने? जा, जा, जा। ते तेरी जिंदगी की जिंदगी है, बल्कि मेहरारू है, हाँ, नरक कइ देब जिंदगी। बतावा। अरे, हमारा बियाहवा के बर्तनवा फूटे, तोहर कपड़ा फोड़ दे। नहीं, नहीं, लड़ि गया रहा जानू। हाँ। अरे, तोहार आज्ञा हम भला भुला सकी थे, तब अब उठी। हाँ, उठावा जल्दी। चला ठीक, तैयार केहे रहा। ठीक। हे भगवान, बल्कि हमार मौत हो जा, ठीक रहा, करवा चौथ आए के मार के बगदाए दे कुछ। ए छोटका। का चिल्लात है वो? उधरिया का चलू, उधरिया आवा। कहाँ जात उधरिया? ए, जात रहली गोरुआरे। का कोल्हू ढकेले जात हऊ का गोरुआरे? का चिल्लात हऊ? आय? अच्छा, ई बतावा छोटका। का बतावा बड़का, का बोलाऊ है? आदमी से बर्तन मजवावत हऊ, बड़ा निक लगत है। एमन निक खराब के कौन बात है? अरे बर्तन माज देने है, परसोइया आवन भगोला गोला रहे, मजने जौन जर जाला तौन ऊ माज देने, ऊ मजबूत है, हम पातर दूबर है, माज पइबे ना करीला। हमके तो कौनो एंगल से पातर दूबर नाहीं लगत, तू उनसे बड़ियार तो तोही लगत बाऊ। ऊ तो बूढ़ पुरनिया बान, तू तो जवान बाऊ, तू ना माज सकत हऊ? आ काहे माजी, हिम्मत पड़ती ना, देखा तू ठंडा उंडा लगत बा। मेहरारू सुना, मेहरारू का काम मेहरारू करा, आदमी का काम आदमी करा। ये अच्छा ना लगत ये हवे। देखा दीदी, अब कायदा से बहुत नेवर लगे, बहुत ज्यादा सफाई मत देवा करा, जानू। तो काम तोरे मतिन अपने आदमी से बर्तन मजवावत कि झाड़ू करवावत है? नहीं, हमहू देखले रहल भैया, तोर गोड़ दबावत हन परसोइया, तो ऐसे हमहू करवावत ही, कौन बेजाय हो गए? ऊ तो माल हमने का पर्सनल बात हो, घरे में दबा देने, तो ई तू चपक के देखा अपने जात है, कहावत ना, दूसरे के जाए भूसा में जाए। इनका पर्सनल बात हो गल, मोर भतार मार देला, तू बहुत अखर गवा। हमार भतार जो भी करला, हमार गोड़ दबौले, चाहे हाथ दबौले, अंदर दबौले, तोहरे मतलब तो चार समाज में होत, चार लोग ताकत है, अरे ओकर आदमी हाथ का हमारा बिटिया के बर्तन माजे, नीक लगत है? हमरो बाहरे बर्तन माजत है, तोहर अंदर का हमार बाहरे खाओ। चला ठीक है, तब अंदर बहरे करवावा, लेकिन कहाँ मुँह दिखाओ, तू मर जाई, तू चुरुआ भर का पानी चोरी छिनारा कैले ही रानी की गाँव समाज में हम बतियावे लायक नहीं, भताई नहीं, कैसे तू कहा तू? तू चोरियो छिनारा से बेकार काम करत हऊ, इतना तक सोच ला। आदमी के इज्जत कर जाला, बेचारा के करवा चौथ के बहुत बढ़िया से पूजा कैलू, आरती उतरलू, कुल कैलू। अब बतावा, तू ई का करत हऊ? अच्छा, ई बतावा, जवन तू हमें कहत हऊ, ठीक है? का बोल जाला, आदमी की इज्जत कैल जाला। तू बड़की इज्जत करत हऊ, कवन ये दुनिया या समाज में कवन मेहरारू है रड़वा के अपने आदमी से पैर दबवावेले, हैं? गारी त मत देहा, रड़वा मड़वा कहा मत, तोही ई मुँहे पर तोरे शोभा देत है, गारी देत है, उता बनरी मती। हाँ, हाँ, तोसे मतलब हम कुछ भी उनसे कराए, तोरे का खरत है, कौनो कनेक्शन है का बुढ़वा तोहरे में? आज से कहलू दोबारा कहा मत कि कनेक्शन। देवर है, एक भौजाई के नेवते में बोल देत हईला, ठीक है? नेवती बोल देत हूँ। और तो का? बहुत, बहुत ज्यादा तोरे पिरायल करे देवरे के। हाँ। एक काम कल करा, सवेरे के बर्तन राल का, आए के माज देवल करा, हमार कपड़ा लत्ता राल का, तू आए के कचार देवल करा, बहुत ज्यादा कमा के तो तोके देत है, नोटिया तो तू सरियावत इहे हऊ। बात तुहे कहा थी, 100 बेरी कमाए के हमें देत हवन, हमार आदमी हम कुछ कराई तोसे मतलब। हाँ, तो कुछ भी करावा, जा ना, लैट्रिन में पानी भरवा देना, साड़ी कचरवाओ ना, गोड़ दबवाओ ना, कपार दबवाओ, कुल करवाओ ना। हमसे का मतलब? गोड़ तो ना दबवाई। दबवावल करा ना। गोड़ ना दबवाई, तोरी के नहीं, तोरी के नहीं, जैसे हमार तो रूमे के अंदर दबाओ ना, तू बहरे दबाओ आराम से। हमार पिरात रहली एक दिन, उन काम कैले रहली, तो खालू पैर से कचरत रहना, हाथे से नहीं। पैर से कचरने तौने, तुहे छुअने तौने, छुअने तौने, मन से दूसरा बताओ, चिरुआ भर पानी में डूब के मर जाए, ऐसे जिंदगी जीले से अच्छा है। आदमी छू देलन। हाँ, तब का? अच्छा। इज्जतदार है कि नहीं जिए? हाँ। समझ में आयल का? आदमी से काम करावत हूँ। तू काम करवावत हूँ, हम ना करवावत हूँ। काला ना सुपवा तो सुपवा चलनियो बोले, जेकर 32 छेद रहला उहो बोलाला। ए मन 32 और 36 से कौनो छेद का बतिया ना है, ठीक है ना? हम गोड़ ना दबावत, हम काम करवावत ही, ठीक है बे? हाँ। का भैया दुखे सुखे ना हुआ, आदमी और काम धंधा ना कर दिए, हैं? बहुत आए हुए। आदमी है तो का बर्तन माजे बदे है, चूल्ही बर्तन कर बदे है, तार साड़ी कचारे बदे आदमी है। आई हमरे घरे बना देवल करा, बहुत नेवर लगल करे ना। अरे, पे एक दिन कमा के भरे घरवा दे देवल करा ना। काहे कमाई के दे? तो काहे हम तोहर रुपया कर दे? बड़े कसब के वाले, रुपया के दोस्ती ना हा। रुपया के दोस्ती ना हा, तो कामे के दोस्ती ना हा। आदमी से मत काम कराओ बहिनी, पूरा गांव भर एकदम बदनाम हो गइल। समझ जा, समझदारन के इशारा काफी है, ज्यादा ना बोल जाला। ज्यादा तू जिन बोला, का करे हमें बोलाऊ, ये बताओ, लेक्चर कम देवल कर यही बोलौली है। अच्छा, तू मतलब हमें सही रास्ता देखाओ, बिना बड़की आइलो तू बहुत सत्यवादी, सत्यवादी बारू, ऐसे करल कर, ऐसे करल कर, अपने घरे खुद देखल करा। हम अपने घरे देखते ही तोरे घरे रोटी तोड़े ना आवत है, ई भी सोच ले। तू हमरे घरे का रोटी तोड़े अइबू? तोके अटता ना तो हमा का देबू? काहे देई? काहे देई, ई बतावा? तोहार भर जा। 36 रुपया किलो आटा ससुर, तुहे हम रोटी देबे? अरे तोहार जब भरी तब ना हम देबू। 36 रुपया किलो तो रहे, लेकिन तब ना देलू तो अब का देबू? घंटा देबू? फंड का इन्हें लीले भी ना, इन्हें सहूर सिखा। अपने खुद सुधर तब हमें सुधारू। हम सुधरल है, ज्यादा का हमार आदमी भले से पियत खात नल्ला मंदिर घूमत है, लेकिन ज्यादा का हमार आदमी ठाड़ से कॉलर टाइट करके घूमत है। हाँ, अबे और का? नहीं, दिन भर लतिया जा, बेचारा इतना रोवत रहल, इतना तार आदमी सुसुक सुसुक रोवत रहल, भौजी का करी? बंटी के जाने, बंटी इतना उनका मजा लेत रहा ना, उनका वीडियो बनौले न वायरल कर देंगे। तब देखी कहाँ मुँह देखावल। आ का, एमन मुँह का देखौले खा? जैसे शीशा मुँह देखिला, वैसे मुँह देखाई समाज में। ऐसे का भयल? बहुत भाग्य से ऐसन पति मिले ने। हाँ। भाग से मिलन, अरे का कहल ना, चोरी भी सीना जोरी भी, बेहाई पर खाली लात धइले हो, तो और कुछ नहीं। तोहार बस चली त हमरे आदमी के ऐसन भड़का देबो, हमार आदमी एको हमार बतिया न सुनी। हमार बस चलत भड़काओ, क्यों का तो छोड़वाई देई। का कहलू है तू? कुछ ना, खाली हमार बस चलत हम खुद ज्यादा जिन बोलू कर। और हमार आदमी तोरे घर दुआरे कहीं आवल कर, हमरे आदमी से बोलल मत कर। आपन आदमी के बरा जिला, तोरे आदमी के हम ना, तार आदमी सुस्कत रहे, रोवत रहे, उनसे देख ना गल तब बोल देली। नहीं तोहरे का हमरे आदमी से देखला है का तार आदमी? एक देखा नौसिया हमार आदमी, तोरे आदमी का मना जरूरत है। तोरे आदमी को ना जरूरत है। हाँ, हमार आदमी जवान है, तोरे बूढ़े पे गिरब का रे? बड़ आदमी के बूढ़े पे गिरे ली तो हम काहे मैं करई देखाओ तो बूढ़े पे ना गिरबू? हाँ, काहे मैं करई? बहुत ज्यादा जिन बोला का। बताई, अगल बगल के एक भौजाई होले के नाते। अगल बगल त औरो हरामी होनी कुल, अगल बगल वाली। तू शरीफ हऊ ना। शरीफ त ये शरीफ रहे एकदम दूध का धुआं लहू, कितनी दूध का धुआं लहू ना, वो तो सामने दिखा था। सामने पता नहीं का करना, घर में चौका छक्का करके आई लहू। अपन भुलाए गलू, ज्यादा उगलवाओ जिन, जल्लू हमरे आदमी के जो साइकिल के आगे डंडा बैठ के जात रहलू है, माँ बुढ़िया झगड़ा कैले। ज्यादा मत बोल, माँ। कैसे कली? परिवार, परिवार तो है। का है? कहिया तोरे हम आदमी के साइकिल के डंडा बैठ गए ले रे? कहिया बता? बूढ़ा कहत रहनी, पहले तू जात रहलू बाजार हाट करे, आगे बैठ के काहे जात रहलू है? कौनो कनेक्शन रहा तब ने हमरे भतरा के लेके जात रहलू, आज भभात है तोरे। तोरे भतरा के साथे हम कभो ना गले, तोरे बुढ़िया के साथे गले। का तोर बाप एक वो साइकिल दे दस, का निका हीरो जीरो का होला, वो साइकिल दे दस का होला? तोहार बाप देला ना, बड़का हुंडा देला, पहिले ना हीरो साइकिल का मान रहा है कि हाँ, उनका आदमी हीरो हुंडा पौले है। हमार बाप कुछ ना देले, लेकिन तोहरे मती ताव ना देला, सांस ना दे, जोन हमार बाप देला, सब उतना मैं खुश रहिला। लेकिन तोहरे मती ना उधरनी से नी घमंड से ना रहिला, इतना सोच ले। सुधर जो, सुधरे के मौका देता ना, हइये हूर दे मुंहवा में। ज्यादा जिन बोला, समझा? हमार आदमी अगर की आई जाए, हमरे आदमी से बोले मत। लाज धरे को तो हमरे आदमी से बोले मत। लाज धरे को है ना, तो अपने आदमी के हमरे दुआर से मत जाई। तोरे बाप का है का लेके आलू का दुआर जवन लात मारा, मुंह फाड़ दे, समझा लो? बांट दे। सुन, लतवा बांट दे। पहले सुन, लतवा तोड़ के हथवा में थमा दे। बांट दे रे, बांट दे। का चीज के बांट दे रे? का चीज के? जबरदस्ती इतना, इतना त एक एक हाथ ले ले हऊ। लाज शरम त ना लगे, का तू चार हाथ ले ले का हमके? ना खेत बाटी से ना कुछ, ना बोले फायदा उठा तू। खेत बाटी का हमरे बाऊ का, का खेत बाटी? नहीं। का लेके आइले खेत बाटी? लेके आइले। हमरे आदमी खिस्सा का गल उड़ गए, बेईमानी खड़ी कराई गचर गचर। जैसे तब बेईमानी करली। जब भाई घर खरा ना शैतान बनी भरा लादा भर भी दे। हमार आदमी ने पहली बात ई बतावा, खेत बांटते तो बांटत ना हऊ, हैं? कि बांट जाई खेत बारी? खेत बारी लेके आई ले लो। नहीं, तू लेके आल, तोहर ससुर लेके आल, हमार ससुर तो लड़का खेलावत रहने। ससुर लेके आल ना, हमार ससुर लेके आल। तोहरो आदमी का आधा, हमरो आदमी का आधा। आदमी का आधा, आदमी, हमरे आदमी। अरे भौजी, पा लागे। ए, ए, कुल कपड़ो निकाल, पछाड़ दे ही लागे। अरे, तोहर दिमाग सही है, कपड़ा कैसे उतारी हो? कपड़ा उतार लो, कुल पछाड़ दे। अरे जा नदी गाड़ू बकचोद है का? ये कपड़ा उघार होए का है हमें? इना समय ना है हमारे पास, जल्दी कर दे, रंगनवा ले आए लगाई, घोरे है। नहीं, पहले तेलवा लगा दे, गोड़वा में, गोड़वा में तेलवा लगा दे। तो ते तो कल रहले हमरे आदमी से ना बोली, काहे बोली रे? अरे देवर हन भौजाई रे बोलबा करा। अच्छा, ये बताओ, का? अब हमार मिजाज जौन बाटे ने, गरम होत देख के ने। इनका देख के ना है। सुना। सुना? कैसे तोरे अंदर शहंशाही आई गलो? चला, ठीक है, भीतर कूद दे ना। हाँ। कौन? हाँ? कैसे शहंशाही आई गलो तोरे? शहंशाही ना आए, अब हमरे मुँह में जबान आए है, शरीर में ताकत आए है। ऐसे पहले का, ऐसे पहले सकर सकर करत रहला है, दवाई खाए में करे बदतमीजवा। को कहिया से अंग्रेजी बोले लगला तू? कुत्ती हरामी, बेहा बेशरम, गंदी नाली के कीड़ी। ये का करते? नालायक बाप के औलाद के बेटी। अरे करे पगली, ई बताओ ताई, ई जवन हमसे कुल करावत है, लुगा पछाड़त है, बर्तन माजत है, चूर बर्तन करत है, खाना बनवत है, लकड़ी चीरत है, बतावा, जहाँ देखत तहाँ चर्चा हो जाता। बंटी गए मोबाइल में खींच के सबके दिखा दे। इंस्टाग्राम पे चढ़ा दे। अरे बहुत सही, हमरे बदनामी न होए, जानू, कर लो, कर यही। आई होए, कैसा कर गई हो? हाँ, तो हो तो बुढ़ऊ है। बुढ़ऊ वही ना, का करे तोहार बाप ससुर कहे रहा? का करे तोहार माई मरे गा लानी कलौतिया, का करे गा लानी है वो मरे गा लानी पहले, हाँ? सुना, कम उम्र के बाटू ना, तेकर मतलब हमरे मुड़े पे चढ़ के रहबो? कम उम्र के थइये, कम उम्र के बाटू, आज हम ज्यादा उम्र कह देब, समझू? का? ज्यादा उम्र कह देब आज। कैसे गरमान है हो? गरमान ना है, हमरे शरीर में जान आई के बाटे, हमार आँख खुल के बा, हमरे हाथ में जान आए, हाथ उठे है। ओ, अब तोहरे आँख तोहर खुल गइल, ओसे पहले सूर रहला का? हाँ, सूर रहे। देखात ना रहे। तोहरे देखाए रास्ता चलत रहे, लेकिन आज हमार आँख में रोशनी आई गई। हाँ, रोशनी बताओ, आई। ऐसे करबे तई? काव कैली? हाँ? का कैली? चूल बर्तन तय करबे, खाना तय बनउबे, हमार गोड़ तय मीजबे, समझे? गोड़ मीजे आयल है यार। हमार कपड़ा तय साफ करबे। तोहार गोड़ मीजे आयल है। अब एक पर गया है बहने, थोबड़वा बैंड हो जाए। ज्यादा जिन बोले, समझलक नहीं? जितना कहा उतना करबे कि नहीं आते? हाँ? अच्छा ही बताओ, ई चप्पलवा से मारी, कि डंडा से मारी, हाथे से मारी, खूंचा से मारी? ना हूचा से मारा, ना चप्पल से मारा, कैसे लक्ष्मी के चप्पल से मार जाए, पर आफत ना पड़ी तोहरे, अरे समझला? तोहरी कि ना लक्ष्मी भगवान करे केहू के जिन मिले, बल्कि कुंवारा रह जाए, रड़ुआ रह जाए, चले। इतना दिन रड़ुआ रहला, केहू ना पूछत रहे ना, हमरे असरा की नोनगत पड़ गल और हरदी लग गई तोहरे। तू चली जाबू, बल्कि ठीक, हम दूसर ले आउब। अरे हाँ, ऐसे ज्यादा, तोहार वध कइ देबे, समझला? ऐसे ज्यादा उम्र के ले आउब हम। हाँ, अच्छा बता, तोर बाप कितना दहेज खरीद रहा, हमें बताता ही? हाँ, तोर भाई सरवा कितना दे रहा हमें? कैसन हमारे तोर माई का दे रही? हमार माई? चैन अंगूठी घड़ी दे रही? हाँ, हीरो साइकिल देला हमार माई। हीरो साइकिल तय अपन ले ले। डबल हीरो साइकिल जैसे हीरो साइकिल नहीं निकरला, वैसे नहीं चाहे, जैसे हम रहली बन ठन के आल लाली, वैसे हम कह के दा। अब जितना खटे बाटी, खटाए बाटी, बदनामी कराए बाटे, हमार कुल के भरपाई के चुकावत है। हाँ, उतना जब चारों ओर हम बंटी बांट दे बाटे, और सीमा भौजी जौन बाटे बेचारी अपने दिल में रह रही। भौजी, भौजी, भौजी तोहार, उहे तो माई है न, उहे हमार घर है पहिले। ओकरे खिलाफ बोलबू ना तो चमन पड़ाका मारो, मुँह फाट जाए बहन, समझे? गलती मानता ही, गलती मान, ऐसे ना करब, जवन तोहई करत है, ओका हम करब, तोहार कपड़ा साफ करब, बर्तन माजब, चूल्हा सैंतब, जौन बाटे खाना पीने बनाब, लकड़ी हम चीरब। बोल। बोली? हाँ। तोहार कसम खाती, कभी काल के तोसे काम कराइब, कभी काल के नहीं। कभी काल के? अब मतलब कभी काल के कराइब, कभी काल के ना कराइब। जब तक दुख बीमार होबे, कौनो बात हो जाए, कम देखा तकलीफ रहे, तो हम काम कर सकित, ना कर पाओ तो अपने भौजी को बुलाबिए, केहू को बुलाइए। ला वादा करती। हाँ, वादा कर। ऐसे करा। तोहार कसम किरिया खात हई हम, कभी काल के भगवान चाहिए कि हम रोज बीमार रहे, तू रोज काम करा, लेकिन जहिया ठिकाई वहिया हम करी। एक बात करे, जब तू बीमार होबू तो हम खे दवाई लिया दे देब, तू सदा के लिए चली जाबू, समझो? कहाँ? राम घाट चाहे बनारस चल जाबे, समझे? गलती मान, मनबे के पीट दे। हाँ? हाँ? पहले हमार आदमी ऐसा ना रहने। पहले ना आ रहा, तोहरे आदमी के चढ़ाए देबे। हाँ। समझो? पीट देबे बहन। रोबे, रोबे ताई। गोड़ धर, गलती मान। मान गए ने? कुल काम करबे? हाँ, कुल काम। कुल काम करबे ने? आज समय आ जाना देबे? नहीं। पति कितना हो, गरीब हो, कुछ हो, बुढ़ा हो, जवान हो, लेकिन पति पति होते हैं। पति परमेश्वर होते हैं। परमेश्वर कहाँ से आ गए पति में? पति परमेश्वर नहीं, पति परमेश्वर बसत हैं, अगर लायक मेहरारू रहे तब ओके लक्ष्मी कहत हैं, तब भक्षणी रहे, समझे? हाँ, रोबे? ना, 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 रोबे? ना। है देखे? अरे दूसरे घरे काहे मारा था यार? दूसरे घरे ना आए, पहले गोड़ धर हमार, गोड़ धर कि हम कुल जितना कहबा कुल करब, जितना हमार फर्ज है कुल निभाउब, मेहरारू काम हम करब, मन से तू काम तू कर, हम कमाए के लिए आओ, तै खर्च कर चाहे जितना। तू कमाए के लिए आया, हम खुद के खर्च करब, जैसे कहबा वैसे रह। बहुत सही, बहुत सही। अब सही पत्नी के धर्म निभावत हूँ। घर में एको रुपया, एको रुपया रहे, वो खर्च कर देबे। हाँ? वो कहाँ से तो है? हम लियावत है कमाई, जितना ते खर्च करत मनमानी कर, तोका झुमका, झुलनी, पायल, जितना बाटे नथुनी कुल लियाओ। हम वादा करते पगली, जब घरा समय फुर्सत मिले कमवा से, तब जाब कमाब, तब ने लियाओ। अगर तोरे पैसा न रही, हाँ। तब का करा? खेत गिरवी रख के हमें झुमका लेके आए। बिल्कुल पगली, तोका बिना कुल बेच देब, लेकिन जैसे फर्ज है वैसे निभाओ, जने के उड़ान पड़ोसी में हंसने तक दूसरे घरे। बंटी से जाब हाथ जोड़ के, भैया हमार वीडियो केहू देखा दे। हाँ? दूसरे घरे आया, ऊ आई। ई ऊ ना, कक्का किक्की कुक्कू जिन पढ़ावा हमें। अपने घरे चला। अपने घरे चली? हाँ, उठा। चल, उठ। तोरी मेहरारू कई, हमें एकदम करेजा पानी कइ दे रहू है। ए बाबू। अरे का बात भैया? तोहार वीडियो वायरल हो गया। और भैया, तोहार गोड़ धरते। हाँ। तोहार गोड़ धरते बंटी सुना है, गोड़ धरे, धर गोड़। अरे, अब का तो पूरा सब, पूरा देश में सब देख ले। और भैया सुना, अब कौनो ऐसे जुगाड़ लगाओ जने हमारे मेहरारू में एकता हो गया, जानता है, जवन कहा वो करे, समझे? थोड़ के रास्ता भटक गई है। अरे मालूम हो, अब तोसे बड़े बड़े लोग अइहें मिले, मीडिया वाले अइहें, बड़े बड़े पत्रकार लोग, बड़े बड़े यूट्यूबर अइहें मिले। 5 मिलियन व्यूज भइल हो। 5 मिलियन? हाँ। ए भैया, तू लेट कर देला, हमार धोतिया धोत रहले, तब तो और लगत रहा। जहाँ जे में पड़ाका बहन, फिर से बोलबे। तो? नहीं यार, कुछ ना, कुछ ना। बोलबे रे? हाँ? बर्तन मजरे पे इतना सोशल मीडिया में जाते हम धोती धोई बात ऊपर चढ़ गए। अरे, हमें वायरल ना होए के बाटे, तू अपने रास्ता पर जा। तब तो 10 मिलियन व्यूज मिलल हो। भैया, अब तो हमें वायरल जिन। अब तो तू करोड़पति हो जाएगा। नहीं, नहीं, नहीं। ए भैया, दूसरे घरे जा तू, जा। दूसरे घरे, भैया, चल, मोर भैया। यही, ओकर फायदा तू ले ले, अपने चैनल डाल दे, तू जा। नहीं, अब तो तू फंस गई। नहीं, नहीं, बंटी भैया। चला, ठीक हो जाती। उनके सामने भाई फिर कहते कि भाई धोती कचार के बा। तू कहला है कि मामा। तोहे कचार दे, तोहे कचार दे, कचार दे। धोती ना है, मेहरारू है। मेहरारू है, मेहरारू और कर, खुमुच खुमुच कचार, समझू? चला अपने घरे। चल, अब केहू जिन कहे कि हम काम कराए रहे, हाँ? ई बहुत बोले ले ना, है का कोहड़वा उठा के चलता। हाँ रे। सब्जी उब्जी। भाई तोहार नाम बता दे, छोटी कोहड़वा उठाए आ बेटे, केहू घरे आए पर कोहड़वा लौकी उठावे आए हो। चोरी करे तो इसी को ले आया। हम सिखाए हैं कि तू हमें काम करे सिखाए बाटू। हाँ, मारू रड़ो बदनाम कर दी हूँ। अब ऐसे ना करबे ना। ना, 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 चल। अब, अब, अब।